महकत त बड़ा नीक है। ये छोटकउ, छोटका हो, अरे पनिया ले अउतिउ भला भा, बड़का दइके गई है छोला भटुरवा, तू पनिया दइ देतिउ हम्मै त बड़ा नीक रहत। खातेन आज आनंद लेतेन आनंद। हाँ बहिनी लोग, भइया लोग, पहिले एक मेहरारू रही, पानी माँगत रहे, पानी ना ढंग से दिए, लेकिन अब तीन तीन ठो बाटिन, एक ठो लाई खाना त एक ठो लाई पानी त एक ठो धोई थरिया। का बताई हमारी बहिनी, जेतना भाग्यशाली हम बाटेन, राजा दशरथ केतना, हाँ, वनहु ऐसा रही, वनहु तीन मेहरारू रही। हे हमार बहिनी लोग, भइया बाबू लोग, आप सबके नाई लागत, ई जन दखिनहिया ही, जानी क अनजानी ही, हाँ, एका मालूम होई, मालूम होई हमरे बारे मा कुल, लेकिन ना हमरे सामने अबहिन तक आइस है, और ना ही हमरे मेहरारून के देखिस है अबहिन तक का। लेकिन ई जन मोटकी है, ई ललकी है, ई जन हमार भौजइये दूनौ, इन्हरे बताए होइहैं, जरूर बताए होइहैं, कहा नाई बाटे बिलारी के पेट में घिउ नाई पचाती, त नाई पचाती। छोटकाओ, ए छोटका बड़काओ, का करती हो? मने अब्बै तिताई जाबे, केतना मरचा बाटे अम्मा दादा, अब्बै तिताई जाबे, त कैसे काम चली? छोटका बड़का, पनिया दइ दिया ददा एक लोटा। अरे, जब मेहरारू नाई रही, त अपने लइका पिए के रहा। अब त हमरे दुई दुई तीन तीन मेहरारू हई, अब हमें चिल्लाए के परी। लइ आवा पनिया पियाई दियौ रनिया। हाँ, लइ आवा पनिया पियाई दियौ धनिया। लइ आवा पनिया पियाई दियौ धनिया। ना तरसावा वैसे जैसे हइये नहीं हमरे धनिया। लइ आवा पनिया पियाई दियौ रनिया। ला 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 ला, हो हो। हे हमारी मेहरारू, वही, वही हमारी छोटकाओ बड़काओ, कहाँ ही हो भला भाई? अरे पानी माँगित है पानी, ना कि कोका कोला। आने चली गई दुकानी पे का? अरे चंपा बसंतिया तोन्हरिया, अरे हम प्रणाम न करबौ रे, बड़ा भाई होई तोन्हनी का। भाई हो, भाई ना तो कसाई हुआ, भाई कम और हरजाई ढेर हुआ। मने दादा रे दादा, तू कवन गुल खिलाया है या? कवन गुल खिलाया है या? भाई के नाम कलंक डरियान है, कलंक। हाँ जा भला भाई, वह मटकी ललकी दखिनाही तोहर कान भरे होइहैं। जानत ही हौ ना, भौजैया तोहे ना पसंद करती हैं, और आज से हमहू के ना पसंद करती हैं। यही के नाते हमरे सब जनी या कटुअली, हमारी बहिन या कटुअली। के कहिस है तुमसे? के कहिस है कि हमार भौजैया हमें पसंद नहीं करती? के कहिस है? आय, ढेर मठुरई हमरे आगे चली ना भैया, याद रखे। बनवारी भैया हमन के लिए नीक रहे, नीक, काहे कि हमेशा साथ देत रहे, अपने मेहरारू के अगेंस्ट जात रहे, लेकिन तू मेहरारू के अगेंस्ट जाए के बजाय दुई दुई ठो मेहरारू लग बैठाई है, ससतिया केकर होई? केकर होई ससतिया? हमरन का ता होई। तीन भौजाई त सम्हरत ना रही, और दुई ठो और लइ आए है, छोटकुआ लइ आई त एक ठो और आई जाई, छे छे भौजाई के सम्हारी पाई दादा? अरे तो हमहू तोहरे लोगन के लिए नीक हयन, दुई भौजाई लइ आए हन, तोहरे लोगन के ओर से रही हैं, वो हमार दोनों मेहररुए। तोहरे लोग आसानी से चार जनी होई का मोटकी ललकी दखिनाही से पंगा लइ सकती है हमार बहिन। पंगा लिया के कहती हैं, ए भैया हमारी बात सुना, ना अइहैं धनिया ना पियइहैं पनिया, ना अइहैं धनिया ना पियइहैं पनिया, वोटा मारियो जेका हमरे रनिया। बहुत देखेन भैया हमरे तोहरी नादनिया, आई जइहैं तोहरी रनिया, कुटाई जइहैं धनिया। छोला भटूरा खाबा, छोला भटूरा खाबा, हैं? मुँह देखा हसी सवा मा। ला चंपा दीदी ला, एक बाल्टी पानी फेंका इनके ऊपर, सपना से जाग गई हैं। ला दीदी। का करे चाहत हो रे तोहरे हमरे संघरिया? तोहरे ऊपर बाल्टी के पानी ना हम फेंकब, बाल्टी फेंकब, बाल्टी। तोहर मूड़ उड़ फूट जाए, जानियो। हाँ, नहीं त सासत पे सासत हमन के करत चला जाते हो। भाई होई तोन्हनी के, अब भला सोचे हन तोन्हनी के, जाने, दुई भौजाई आई तोन्हन के ओर से रहिहैं, त मोटकी ललकी दखिनहिया तोन्हन के बोली ना पइहैं। भला बुरा केका कहतिन हमन के अच्छी तरीके से मालूम है। पहली बात कि तू हमरे दखिनहा भौजी के सौतन लायो, दूसरी बात तू वन्हन के हमारी सासत बना के लाए हो, सासत, जाने? यहाँ हमार भौजैया तो हमार हित हइये ना है, सगी सोदरी हूँ है, त तू तो फिर भी सगाई करवा के लेके आए है, आओ, ए, लियाओ। ए भैया, तू हमन का उदास ही ना, निराश किया हो, निराश ही। अब देखत ही जान तोरे संगरी करी ती का है, तोहरे मेहरारू संगरी करी ती का है। अरे हे बादरन में, कौनी बात पर नाराज है रे? कि त मोटकी ललकी दखिनहिया तोन्हन के पसंद ही ना रही, कि त वन्हन खातिर अपने भाईवा के मारत है। मारे कहन करब तू है, आ? भुलाए जाबा कि साल दुई साल का हमसे बड़ा है अब। अरे हमार छोलवा भटुरवा त दई देव रे, चटोरवे, चट्टुअवे। हाली हाली खाई ले दीदी, खाई ले। इन्हें दहिजरा पूत का हम बतइबे कि कैसे कैसे इतना बेशरम से हमार भौजइया बनावत खवावत ही हमन का। ये खा ना लेबे त का करबे? ऐसा रखे रहब छोलावा? है नहीं तो छोला भटूरा खइहैं, मुँह देखा है शीशा मा, छोला भटूरा खाए लायक है नु है। तोहका मालूम है, ये जौन हइन भैया बीरेंद्र ना, कि तो एक जमाना में कहत रहिन, "हे भैया बनवारी, तू आज यस किहो ना, हम ऐसन करबे त हमार मेहररुआ मार डारी।" अउ उहे हाय हाली, मेहररुआ जनते नहीं है, नहीं तो यानी कहता का कह दिया है, उहे जनी है। ये दीदी, मालूम रहे चाहे ना रहे, भैया गलत किहिन है, गलत किहिन है, बहुत ज्यादा है। हाली हाली खाई ले छोला भटूरवा, खाई ले छोला भटूरा ना, का छोड़ ली है अब्बा। ऐसा ना हमें हाथ देखाओ, हाथ देखइबे त अब कुछ ना पइबे। हाली हाली खाई के हम अरुआई देबे, ना छोला भटूरा तहीं पइबे, और नहीं क्या नाम बाटे बीरेंद्र भैया ना पइहैं। नहीं बहिनी, अकेले ना खाई ले हमार बहिनी, अकेले ना खाई ले, हमहू खाबे, तोहार संहरी देबे। मने दादा हो दादा, तुम्हारे हमें खरी खोटी सुनाया त चले भरे के है, लेकिन छोलवा भटूरवा काहे छोड़ के भाग लिया रे चटोरवे? ला हमार रिटर्न करब, रिटर्न करा, नहीं तारे लगन के आज हम मार मार अबै देखा कथरी कह दिया बै दिया हुआ, हाँ नहीं त। देखा, हमरा दखिनहा भौजी का तू धोखा देते हो, खोपड़ी हमन का सनका बाटे, खसका बाटे। अउरी हाँ, मूड़ी जो हमन का वो पिराहती है त कुछ ना कुछ खाए वाला चाही। अब भौजाई लोग त अबहिन कुछ बनाए ना है, तोहार छोला भटूरा मिला हमें खाई का, तो हम खाई थी है। भैया, अगर हमरे किनारे आयो, तो तुहे एकदम साइड कइ देबे किनारे से, जानी जाया। अब भाड़ में जाए तो दखिनहा भौजी, हमें का लियाना दियाना। लियाना दियाना नाई बाटे तुहे, लेकिन हमें बाटे, हमार भौजाई होई। वसे लड़ब, ओका मारब, ओका गरियाइब, हमें मारी गरियाई, लेकिन तीसरवा केहू नाई आई हमन के बीचे में। तुहू नाई भैया। ई तन्हरे करे त करे, चाहत ही का हो? हाँ? हमें बताई दियो त एक बियरी। काहे? ना बताइबे त कुछ होई जाई का? नहीं बताइबे, जा अपने राही, जानियो। नाही कुछ होई त ना जाई, लेकिन एक बियरी अपने भौजाई लोगन के देखा, बड़ी मनमोहनी है, गोरहर गोरहर, सुन्नर सुन्नर बम्बई का बिटिहनी हुए। एक मिली त भाषा बोलती है भाषा, एक मिली हमन का बोली बोलती है। तोहरे भाषा के बनाई दी हम तमाशा। भाषा बोलती है त का मनमोहन होई जइहैं? तोहारी मना होई बौरही बौरहा, हमनी कई ना। हमनी के खाली ढंग गुनी चाही, ना कि सकल सूरत। काहे से सकल सूरत हमन के लगे अब बाटे, लेकिन ढंग गुनिया के ना। और हाँ, छोला भटूरा तो भूली जाओ, अगर छोड़े के कोशिश किया तो जानी जाओ, तोहार खैर नाई। ई कवनी मेर का तन्हरा गुस्सा हमरा समझ ही नहीं आवती। एक ओर हमें खरी खोटी सुनावती है, दूसरी ओर हमरे मेहरारून का बोलत डांटती है, तीसरी ओर हमार छोलवे भटोरवे चोरा के लेके भागी गयो तन्हरे। ओ का है ना भैया, जौने चीज पे हमन का जियरा आई जात है, मना आई जाते है, चाहे उ जबरदस्ती छोड़े के पड़े, चाहे लेके भागे के पड़े, और चाहे चोरावे के पड़े, हमरे पीछे ना हटी थी। हमारा ख्याल ही ना दीदी, यह हुए दोनों बहिनी है। हाँ, मुझे भी यही लग रहा है, यही दोनों बहन हैं। वैसे दिखने में तो तड़ाका लग रही हैं, हम लोगों से बात बनेगी? अब बात बनी तो ना, लेकिन बनावे के कोशिश करे के पड़ी, काहे कि यह घर में जितना तड़ाका तड़ाका लोग हैं, उतना अपने जिंदगी में हम कबो देखे ना रहे हैं। हाँ, ये तो सच है, मैं भी नहीं देखी थी। ऐसे ऐसे ये लोग बात करते हैं कि जैसे लगता है कि माई है इनकी माई, मम्मी जी बन जाती हैं, मेरे सास से कम नहीं है। अरे तो रहेंगी नहीं, उन्हीं की औलाद तो है ये दोनों। ये पतोहा, बड़े मुश्किल से मिला बाटे कोहड़वा, तो तनिक ध्यान से चलायो, ठीक है? हमें बड़ा नीक लागत, इतना दिन होई गए, राम देखाई की ना पायन कोहड़ा। Don't worry सासू अम्मा, तुहे मिल जाई खाई के तोहार कोहड़ा। हाँ, तू परेशान ना हो बिल्कुल ना। हाँ पतोहा रानी, मने तोहरे होते हुए हम परेशान होई? लानत है लानत। काहे कि हमें मालूम ही है, तोहरे होते हुए कोहड़वा के का, हमरे कौनो चीजिया का केउ हाथ ही ना लगाई सकती केउ। लो, आ गई सास पतोहा की जोड़ी, एक आन्हर है तो एक खोड़ही। ऐसा ना बोलो दीदी, जब सुन पइहा सास पतोहा के जोड़ी, तो मार दिहा तुम्हें डायरेक्ट गोली। हाँ। तनरे हमार छोला भटूरा ले आ है, चलो, चलो हमें वापिस करो, जल्दी से वापिस करो। तुम्हें नहीं मालूम, हमार मेहरारू लेके आ रही, हमार मेहरारू लेके आ रही, नहीं कहना। तोहरे मेहरारू के माचिस का तीली बार के आग लगाई थी। मर्डर ही कहलाई, त तुहे जेल में जाए परी बसंत, जानी जायो, हमार बात कान खोल कर सुन लियो। अगर केहू मारे कोशिश करबू त जेल में पहुंच जाबू। हम गवाही देबे हम कि हमार बहिनिया मारे ही। आहा हा हा, बहिनिया मारे ही, बहुत ही आवत है तोरे, तीस मार खा बने बैठा है, हाँ? ना भाई हमार भौजी है, ना भाई हमार माई है, अब भाई तुहे बताउते न हम। ये बहिनी, ये हमार बिटिया रानी, बतावा तब, बतावा का बतावे चाहती है, बताई दे, आज हमरे यहीं है। हे हमार बड़की भौजी, चोरी नाई किहन, राम दे चोरी नाई किहन, छोड़ के लइके भागे हैं यानी। हाँ, भैया के अखिया के सामने छोड़ के लइके भागे हैं। ए हमार बड़की भौजी, चट्टिन ना कहो जानी, ई जन छोला भटूरा बाटे, भैया से हम ही छोड़ के लइके आए हैं यानी। तोसे पूछे हैं ना? अरे पूछे नाई हो भला भाई, लेकिन हम्मै लाग कोनो गलतफहमी ना होई जाए। गलतफहमी हुए से पहिले गलतफहमी के दूरे कई दे, वही भलाई बाटे सब कई। कि नहीं हमार भौजी? हे अम्मा, अम्मा ये, इनके लोगन के बहुत होती है। मने हम खाती रहेन छोला भटूरा, हमार लइके भागी हैं। अब पलासी, या कही हैं कि भैया हो। कहती हैं, बहुत देखेन भैया तोहारी नदनिया, आई जइहैं तोहारी धनिया, त कुटाई जइहैं तोहारी धनिया। ऐसा नहीं कहे बाटेन, कहेन भैया बहुत देखेन तोहार नदनिया, आई जइहैं तोहार रनिया, त कुटाई जइहैं धनिया। और का हम कहे हैं? अब अम्मा तहीं बताओ, एन्हनी का का हुअती है, का चलती है, हम समझ ही ना पाइत। आय? एन्हरे हमरे आगे का कौरा छोरती हैं, इहै मेर हमारी बहिन ही अम्मा। हाँ बेटा, संगत के असरी, जैसे तू है वैसे तोहार बहिन ही है। ये अम्मा, तोर गुस्सा जायज बाटे। अम्मा रे, तहीं बता, हमरे कहूँ गलती की है? नहीं हमार बिटिया, गलती काहे करबू तोहरे लोग? ई गलत दहिजरा पुतवा खुदे बाटे, त तोहरे लोग कहाँ गलती करबू? ई का बोलत है रे अम्मा? जब तैं ऐसा कहबे त दूसरवा त कहबे करी, तीसरवा त कहबे करी। हमरे मेहररुअन के अपनावे ना चाहत है तैं, काहे? ओहो हो, इनके मेहररुआ का अपनाई लिया। मेहररुआ और मेहररुआ कहती हैं सासू अम्मा। देखा हमारी लल्ला, तुहें हम मानित है अपन लल्ला, लेकिन अगर ढेर बदमाशी करबा त जानी जाया, तोहका हम पहिनाई देबा जंजीरी का छल्ला, जान्या? और हाँ, जब तक हम जीत बाटा वहाँ कलजुगहियन के हम स्वीकार त ना करब। का अम्मा? का अम्मा का कहती है? या का इंग्लिश में कहती है, एक्सेप्ट ना करब हम तोहरे मेहरारू का, औरी का? ये बुढ़ी तो बोल रही है हम लोगों को एक्सेप्ट ही नहीं करेगी, ऐसा क्यों? कहती है नाई स्वीकारब, मतलब त कौनो ना कौनो रीजन त जरूर होई दीदी। अबे थाह लगावे के पड़ी। हाँ, मुझे इंट्रोगेशन तो करना ही पड़ेगा। ये बुढ़ी आखिरकार हम लोगों को अपनाने को तैयार क्यों नहीं है? ये चाहती क्या है? कोई ना कोई रीजन तो जरूर निकल कर आएगा सामने। उससे पहले ये जो दोनों नंद बैठी हैं ना, सिस्टर इन लॉ, इन दोनों को अपने बस में करना होगा। ये दोनों देखने में तो बहुत ज्यादा ही जिद्दी लग रही हैं। इनको अपने बस में कर लिए तो मतलब कि घर परिवार अपने बस में हो गया। अम्मा, तहूँ एन्हरहिन का बोली बोलत है, तहूँ भौजाइन का बोली बोलत है। हम तो कहेन अम्मा हमारे एक दुई दिन खातिर नाराज हैं, लेकिन नाही, भौजैया कौन जमाल घोटा घर घर पियाई दी हैं कि भौजैयन का वाली करती है। प्यारी का जमाल घोटा, प्यारी का। हमारी अम्मा प्यार में रंगाई गई। ए भैया, हमारी बात सुनो तो। ए भैया, बहुत देखेन भैया हम तोहार नादनिया, अइहैं जे तोहार रनिया, त बिना भाव के कुटइहैं भगिनिया।